लिपस्टिक भी सूख गवा है, पता ना कहाँ चली गइनु। मेकअप के पूरा हमार सामान खतम होइ गवा है। उनके दारू पिए से फुर्सते नाहीं मिलत है, पक्का उ ठेके पे गए होइहैं, इतना तो हमके पता है। पूरा मेकअप के सामान खतम होइ गवा है। उधर शादी लाग है, साड़ी वाड़ी नाहीं है। काव करी हम यार, कुछ समझ में ना आवत। अब्बे अइहैं तब बताइब उनका। एक तो पार्लर नाहीं गएन है, कहाँ हफ्ते में दो दो बार पार्लर जात रहनी है, एक महीना होइ गए पार्लर नाहीं गएन। साला पूरा दाना निकलत है फेस पे, पिंपल। अबे लगा नाहीं हमरे यार, जाइत है अब यार, खाना खाबे और आराम करबे, तब फिर जाबे। हाँ। ए, खाना लाओ रे, खाना लाओ, खाना लाओ। ठीक है, हो का? ओ दारू पिए है। तू और के दारू पिए है, बताओ? के दारू पिए है? के पिए है? हाँ, खाना लेके आओ। खाना नहीं, हमके पहले पैसा दियो, हमका पैसा चाहिए। हमका सामान लाए के, हमर पूरे मेकअप के सामान खतम हो गया है, हमका साड़ी चाहिए, जाए के है, शादी है बहुत जगह, हमका पैसा दियो। पहले खाना लेके आओ तो बताई। खाना अब्बे देबे, पहले पैसा दियो। तू पैसा हमका दियो, चाहे जहाँ से, हमका पैसा चाहिए, हमरे पास पैसा ऐसा ना है, हमरे पास पैसा है, हमरे पैसा ये लो, हमरे पैसा, तू तो, अरे हिम्मत कैसे बा हमें? हमर पैसा लो, हमर पैसा लो, ओए, हमर पैसा, हमर पैसा लेके आओ। पैसा खाना कुछ ना मिली, जाके ले लियो जहाँ पिए हो वहाँ। अरे मादरचोद, भुनगा लोग केतना परेशान करे है, शायद पुरवाई चलत है, भुनगा पर साले आँखी में परत है। अरे देखो भैया, कुल खेतवा में यहाँ देखो झुरान जात है सारे, जौने छोटकना पता नहीं कहाँ गवा, जौने आवत तो पानी उनी चलाई जात, हमरे बर्दाश्त ना है लेटे बैठे। फिर एकरी बहिनी बीर में ई भुनगा जौने कचुआए बहाई दिया था, पुरवाई चला है। अब जाई देखी तो घरा में है तो नाई कुल है, जौने सारे घरों में नाई देखात है। इंजनवा हो तो खिंचवा ले चली तो लगवाई दी और चलाई देते तो भला निमनाई जाते। अब ये जौने गोहूँ कुल हूक जाई, पहियाई जाई, लाड़ खइहैं, सार लोग लाड़ खइहैं। हाँ, यार वार घूमत बहल लगा, तब जब पैदा ना हुई तब लाड़ चटिहैं, कहिहैं भैया लाओ हेर के। अब हम जौन है ऊ हुई कि जहाँ यहाँ से हेर के लाई, वहाँ से हेर के लाई, घर हम चलाई। भैया, गोड़ धरे था। अरे, जगन्नाथ हमें। अरे भैया। गोड़ धरत थिस कि गाड़ मारत थिस? गाड़ मारत थिस, बताओ, गोड़ धरत थिस कि गाड़ मारत थिस, हमार कमरिया तू डरते हो। भैया, पैसवा दे दियो। कैस पैसा दे दी, बताओ? दे दे भैया, हमार मेहररुआ परसवा हमार कुल छोड़ लिहिस, परसवा पैसा। परसवा तहार छोड़ ली ना, तू ही छोड़ लिया तब ठीक रहा। ऐसे कि जौने तू दिन रात जौने दुई दुई तीन तीन शीशी दारू उतार दिया थो, तो परसवा ना छोड़ लिए, तू है बक्सी। हम दारू नाहीं पीते भैया। ना, हमरे पास पैसा ना है। दे दे भैया, दे दे भैया। पैसा ना है, सुनो, एक काम हम बताई थे तुम्हें। बताओ भैया। या तो चला जाओ गन्ना क पाता फूक आओ, हाँ। तो 100-50 दे दिए भाई। और या तो शेरगंज में है लागे भट्ठा, वह 500 रुपया रोज मजूरी मिलत है। और वहीं जाओ शेरगंज में है, तुम्हें लगवाई दी थे भट्ठा पे यहाँ। भैया, हम काम हम ना कर तब काम नहीं करे जाबे, तब तक जा भाग, भाग। हमरे बस के बात नहीं काम हम करे। काम करे नहीं, ये ससुरन लोग है, तब आए हैं, टहरत है, इन्हें सबका जौन है, घर बैठे पैसा मिली। अरे जगन्नाथवा कहीं अब का कही यार, रोज दू दू शीशी दारू पी पी आवत है। और जौन है ओकर वो भाई 2 साल भए बियाह भए, और फेफड़ा गुर्दा लागत कुल जाई सड़ इनके सार के जे हमर। तो अब का हुई एकरे मेहररुआ, का हुई, कुछ हमरे समझे में नहीं आवत है। लेकिन मेहररुआ वाला तो हमें और टेंशन है। और ये का सारे के हैं, चाहे जहाँ कहो मेहनत मजदूरी करे, कुछ नहीं, बस पैसा लाओ दियो, पैसा लाओ दियो, पैसा हमका छापित है। अब इन्हें हम का बताई, एकरे मेहररुआ वाला तो हमें और ज्यादा टेंशन है यार। अब ना हुई तब का करिए, कोई मेहररुआ संभाल लिया, अब का करिए। ए, हमार पैसवा देबे कि नाहीं देबे? पैसा लिहो। हाँ, या तो खनवा लाओ तो पैसवा हमार दे। तो का पैसा चाही? हाँ, हमें पैसा चाही। पहले झाड़ू लगाई दियो सारा, तो पैसा देबे। हम झाड़ू न लगाई। तो पैसा नहीं मिली, जाओ। पैसा लगाओ, लाओ हमार पैसा लाओ। झाड़ू लगाइबो तो पैसा देबे। चलाओ, लगाई देते झाड़ू यार। अच्छा से लगायो। हाँ, अच्छा लगाई, पहले लेके आए, हमार पैसो लेके आओ जा। तो पहले लगाओ, हम देख हाँ, हाँ, लगाई थे, चल, लेके आओ। कौन है रे? No, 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 no. हई जा कटो, तू हम्मे मरिहो, दहिजर पुतो, हम्मे मरिहो तू। दहिजर पुतो, भाग यहाँ से। हेलो, हाँ भैया, अरे कहाँ पहुँचे हो? गोंडा? अच्छा ठीक है, ठीक है। तो अरे, वो जगन्नाथवा कहा तो जगन्नाथवा नाहीं जाए पाई यार, वो जौन अब पैसा कौड़ी देबे, वो पी पाई के कहूँ रस्ते में परा रही, वो जाई ना पाई। देखो, कोनो अपने हिसाब से बस वस पकड़ के प्याहर तक चलाओ, और प्याहर से इसी महिला मारो, महिला जौन है ऑटो आवत है, वहाँ तक चलाओ, बस ओकरे बाद में घरे पहुँच जाओ। हाँ, हाँ, ठीक है, देख लियो, अपने हिसाब से करवा लियो। का भाई भैया? अरे, वो आवत है, वो का बोलत है, छोटका ना, तो वो फोन लगाए रहा, तो वो कहत रहा कि भेज दियो। तब लाओ, पैसा दे दियो, हम चला जाए ले। अब तुम्हें पैसा दे दी, हुआँ जाके पी पाई के परा रहो कहूँ, ओकरे बाद में ही पता लागे कि जौन है ना घर में और ना घाट के, परा रहो रस्ते में है तू। अरे भैया, हमार मेहरवा परसों सो ले तो पैसो दे दियो। पैसा वैसा ना है यार, पैसा वैसा कहाँ मिले है यार? पैसा वैसा अब कहाँ जौन है, तू काम धंधा करते ना हो कि जाए कहूँ यार वार 10-20 रुपया, 50 रुपया कमाए लाई। दिन भर बस खाली बेवड़ान ना तो हमरे गाड़ी मारत हो। यार से घूम के अइबो तो भैया पैसा दियो, बाहर से लियो अइबो। भैया, पानी पी लियो। हाँ, धरो पानी लाओ, पीत है। या देखो, या देखो, या। हमें खनवो नहीं पूछे थे, तो काहे पानी पूछे थे? अरे यार, तो पनिया अभी बताओ यार, हम जौन है मुखिया मनई। मुखिया मनई हो तो हमार बड़ा भाई हो कि हम का बोलते हैं, तुम्हें पानी देते, हमें खनवो नहीं पूछत थी। अरे तो खनवा पियक्कड़ के कोई ना दी, ठीक है? जहाँ पिए तो वहाँ जाके मांग लियो, ठीक है? तो सही तो कहा थी, बताओ, दिन भर तू कोनो काम काज करत हो? भाई, हम कुदार भांज के खेते से आएन है, गन्ना के तैयारी बनवाई थे, बोवे थे। अब तू का करत हो? तू खाली बस मार लियो सीसी, परा रहो। हाँ, तो तुम्हें पनिया दिहिस, का बोलते, हमें काहे नहीं दिहिस, बताओ हमें। अब हम का जानी जौन है, तब तू दुई परानी नहीं निपट पाओ, तो हमसे का कहुआवत हो? तो हमार पैसा देबे कि ना देबे? पैसा वैसा ना मिली, तोके पिए खातिर पैसा दी हम रोज, नौटंकी करे खातिर? हाँ, पैसा वैसा ना हमरे लगे, ओमे खुद पैसा घटत है, अब जाके न्योता करे, ओमे पैसा घटत है, लाओ दियो पैसा दियो। वो इतना परसों हमार नहीं लियो, का बोलत है, तो हम कहाँ से पैसा लेके आई बताओ? हमें गांड मराई लेके आई बताओ, कहाँ? कहीं से भी लेके दियो, हमके दियो, पैसा चाहिए हमको, दियो। हमरे पास पैसा वैसा ना है। हमका पैसा चाहिए, दियो जल्दी। कहाँ हम गांड मराई लेके आई पैसा? तोका पैसा चाहिए? या ले पकड़, या ले जा ब्यूटी पार्लर, और कायदे से जौन है कुल टहरे घूमे, एकरे चक्कर में रहबे, ई जौन है तुहे जौन है बेच खाई जाई, कुछ न तुहे दे पाई। हमरे न घर जौन है, घर में है तू जौन है बढ़िया से रहत है, इनके जौन है। ये बताओ, एही से तोहका पनिया नाई देत रहन। देखो ई, ई कहा थे। हमें नहीं तो ये बताओ, ओका दिया भरे पैसवा रहा। तो ई बताओ। हमन जे भरक ना रहा पैसवा। घर के इज्जत हुआ है। अगर ओका ना दियबे तो तू बेवड़ान रहत हो, तो तुहे जौन है उ कहूँ अगर कहूँ दाहिन बाएं यार बार के बेवड़ान है बताओ? तब तू ही बेवड़ान रहत हो, अगर कहूँ दाहिन हम जान गए ता कौन दाहिन बाएं अगर कहूँ गोड़ फिसिल गवा, तब का हुए, हमरे तो मोछिया जौन है नीचे हो गई। तो ई बताओ, ओका दिया भरे पैसवा रहा। तब तुहे दे दी, ले जाओ फूको। जाओ दू चार शीशी और पियो। हम तुहे ना दियबे, हम दियबे सबके पैसा दे दिया करबे। जाई थे अपन खेत वत बेच। हाँ, तो जा अपन बेच डाल, चल भाग, भाग। अबे छोटकनवा आवत है तब देखी। बैगन। अब देख तू, अब देख तू। Oh no! गड़िया मिला रहा है। कौन होई देखी तो? कौन होई है रस्ता में पड़ा है हो? ए भैया, अरे, अरे हमरे ऊपर चढ़ा जो, हम मरा चाहे। तो है। अरे हाँ भाई, भाई भैया, हमरे ऊपर चढ़ा जो, हम मरा चाहे थे भैया। मरा चाहत हो, का होइ गया तुम? अरे भैया, हम मरा चाहे थे, हमरे अरे तो हमरे गड़िया मिला रहा, का होइ गया? अरे भैया, हम का बताए, हमरे बड़के भैया जौन है, हैं, वो अच्छा, हम उठो, उठो, उठो। का भय जगन्नाथ, सही बताओ, का भय? अरे भैया, अरे भैया, हम का बताए, हमारे इतना टेंशन रहत है कि का बताए, हम घरे जाए तो हमारे मेहरवा हमें खाना नहीं देती। हाँ। और ऊपर से हम पानी मांगे, पानी नहीं दी। वो हमरे भैया के यहाँ पानी दिए थी, खाना दिए थी, का बोलते, हमें बच्चे नहीं पूछे थी। तब चाहे तो मरी, तू पहले से यही मारे, हाँ, वही मारे तो हम ये रोड लेटर है कि हम मर जाए, का बोलते, छुट्टी अरे नाही, मरे से छुट्टी नाहीं हो जाई, मरे से दूसरों को फंसाई देबो, हम यही बात जाबे, ओकरे बाद हम मरे वरे से कौनो ना टेंशनिया हो ना, तोहार हम टेंशन के दवाई धरे हन, लाइके दी थे तोहे, हैं? ले आओ भैया, कौन चीज हो, ले आओ, हमार टेंशन हो, देखे तो कौन टेंशन हो हमार। धरे रहन अपना खरती, अब दे दी इन्हें, के जानी हमरो काम बन जाए। लियो, ई धरे रहन अपना खरती, लेकिन ये तो यार भैया बहुत बढ़िया अमृत चीज ले आ रहे, तो हमारे अमृतिया हुआ का बोलत है। मार दे, मार दे, यही मारा हम, टेंशन कम होए। यही मारा हम टेंशनों में रहन। मारो, मारो। अरे थोड़े थोड़े मारो यार, तो एक बैग जैसे अरे बहुत टेंशन रहा भैया हमें। बे, इतना टेंशन हमें तो जाने थे भैया। हाँ, तो तोहार टेंशन कम हो जाए, परेशान ना हो। जगन्नाथ भाई, तोहरे साथे तोहार मेहरारू, तोहार भाई बहुत गलत किहिन यार, तू तो एकदम ठाढ़े झुरान जात हो। अरे भैया, का करी, घरे का जो खाना नाहीं मिलत है। वो तो सही बात है यार, एकदम हम तो देखें तुम्हें वैसे हम खुदे परेशान हो गए कि इतना टेंशन। चलो ठीक है, एक काम करो ना। हाँ भैया। उन्हें सबका जो तुम्हें परेशान किए नहीं, उन्हों का यहाँ वही मेर परेशान करो। तो तब बताओ। उन्हें पता लागी कि हाँ, कौनो मर्द मिला। तो बताओ भैया, कौनो आइडिया हमें। एक काम करो जगन्नाथ भाई, जौन हुसैनाबाद वाला जमीनिया ना एक बिस्सा रोडवा पे यहाँ है, हाँ, हाँ। वही बेचो। अब देखो बड़ा हरामी हो। इनके सबके जौन खाना पानी नाहीं देती ना, और ओकरे बाद में देखो कौन मेर। तब ठीक है भैया, यार कोई गिराहक अंगुरिया तोहरे नचिहैं। तो गिराहक तो लगइबो भैया, हम कहाँ गिराहक का, गिराहक यहाँ देख खुद खड़ा हम, लियो, तब रुपया लाओ। पकड़ो। तब का, तब कितना जरूरत है आज? अरे लाओ, 1 लाख, 2 लाख का लथा लियो, पकड़ो, जौन है वही मौके पे यहाँ। तब ठीक है। ओकरे बाद में यहाँ काल चलो। हाँ। और तब काल चलो, हम बैनामा करे थे तो तोहरे नमो ओकरे बाद में पहले जाओ, जौने हिसाब से तुम्हें परेशान कीनी, वही हिसाब से तू उन्हें सबका खर्च करो, दिखाओ। तब ठीक है भैया। 10-10 रुपये तुम्हें तरसाई नहीं। हाँ, बहुत तरसाई भैया। अब तू अतना पैसा धरे अरे, हमार मेहरवा हमें खाना नहीं दिया थी। हमार भाई का तुम्हें का बताई, खाना न दे है, पैसवा देखे के बाद खाना का आजू बाजू सब दौड़ के तुम्हें खाना पानी सब कुछ दे है। ठीक है। तोहार मेहरारू तो खुदे परेशान हो जाए, जब ये रुपया लेके जाबो, खर्च करबो यार वार ना, तो देख देख जरिहैं। ठीक है भैया, ठीक है। जगन्नाथ भाई, एक काम करो, काल के छोड़ो, आज ही चलो। हाँ। और चलो 2-4 लाख तोहरे खाता में डालित है, और चलो, चलो, ठीक है। बैनामा करो, चलो। और इन्हें सबका अंगुरी में नचाओ, दुनिया टेंशन खत्म करो। ठीक है, चलो भैया, चलो, राजंसी वाले चलो, ठीक है, कि वहाँ चल के, चलो बैठो। चलो, ठीक है भैया। बैठो। अंगुरी नचाओ, इन्हें सबका तो वहाँ ले, लो, बैठो। चलो भैया, लिख दी बाबू। सवार रही तो सब यह काम है। अरे भैया, का करी यार, बहुत कौनो चीज की परेशानी और टेंशन न ले। नहीं, नहीं भैया, यही मारा हम टेंशन कौनो चीज का नहीं लेते। साला घरा आए तो गयन है, चली भैया से मिली पहले। अगर जगन्नाथ भैया दारू नाहीं पीते तो अब तक अउते लइ जाए। नमस्ते भैया। नमस्कार भैया, नमस्कार। बैठो, और का हाल चाल? बढ़िया, अपने बताओ। हाँ ठीक है, वो जगन्नाथ कहे ना, तू कहे रहा कि जौन है भेज दियो, गोंडा से उठाई ली। अच्छा। तो वो जौन है, जानते हो कि जौन है 100-200 अगर दे दियो तो रास्ता पेड़ा में पी पाई परा रहत है। अगर वो अउते लइ जाए तो अब तक हम कब्बे ना आइ जाइत, ऑटो से आओ तो बदली कइ के आओ तो हाँ, तो दिक्कत तो होते ही, त्योहार महीने वहीने के जौन है कम जौन है चलत है ना, ऑटो तो बहुत कम चलत है। और काम धंधा बढ़िया रहा? आउ तो सब बढ़िया रहा। आपन बताओ, तबीयत उबीयत? तबीयत उबीयत ठीक है, ये हडवा डवा कहूँ जौन है परेशान करत है। और कहाँ है भैया? अरे वो गए है यार, उनका सुबेरवा डांट दिया ना, वो सुबेरवा से अइबे नहीं किन घर ही। अच्छा। हाँ, तोरे भाभी रही तो अब गोहराई तो पानी उनी लेके आई हैं, ओकरे बाद में यहाँ इसी डांटन ओकर उ गवा है, तब से अइबे नहीं किन है। अब सुबेरे 8 बजे निकरा हुए। अच्छा। तब से आज तक अभी जौन है बताओ 5-6 बजे जात हैं, वो दिखाई नहीं भी। ए छोटकी, कहाँ ही रे? ते छोटकना आवा ते पानी ले आओ तो। नमस्ते भौजी। हाँ, हाँ, नमस्ते, नमस्ते। अरे छुच्छे पनिया ले आई सी, मिठाइया नहीं रहा का? वो रही कहाँ मिठाइया, वो बेवड़वा खाई के हुई। अरे ठीक है, पानी वानी ज्यादा पिए ना है। और सब बढ़िया? आओ सब बढ़िया। भैया कहाँ गए? अरे वो कहीं गए होइहैं ठेका उका पे, जानत हो उनके बारे में तू। तो तू समझाए ना पावत ही भैया का? अरे समझा समझा के कचाई गए हम। समझिए तब तो, बेवड़े आज तक कोई के सुने हैं? जगन्नाथ, चलो अपने भैया से कह दियो कि जौन लिख के आए ओका बराबर अपन नपवाई दे, का करे लेखपाल का हम खर्चा लगाई और फिर बलवाई। नमस्ते भैया। खुश रहा भैया, खुश रहा। और का हाल है भैया? बढ़िया है। और ठीक है? हाँ, सब ठीक है। कब आए हो? अब्बे आए हैं। अच्छा, और बढ़िया है ना? हाँ, ए जगन्नाथ जी, बताओ, सुबह ते 10 बजे निकरा ही। हाँ। और हियाँ सब हेरुआई डारेन। हाँ। तोर पता नहीं रहत है कि कहाँ ते रहत ही। ते कहाँ गायब रहे थी, ओका बताओ। जाना तो भैया, हमार का हाल रहत है, हम ही तो जानी थन। हाँ, तो पी पाए के ऐसे परा रहो, कहियो मरमुराई जाबो, कुल खत्म हुई जाई, तोहार खिस्सा कहानी खत्म हुई तो जाई। हमार खत्म है, का बोलत हम का खत्म है, ससुरे बताओ हमार ही। कुल खत्म है। अरे तोर मेहररुआ ही यही जो न तब का नहीं दिया भाई, हमार मेहररुआ हमरे मूड़े कपारे को लाई के दूसरे अपन मेहरारू हमरे मूड़े कपारे रखबो। अब तुहें देखाई परी कुल है, तोरे सब करो, हम ना जाए तो कुछ, हम जाना तब तू का करे लायक हो, बताओ। बेवड़ा है ना, हम तब का, हमें ना, हमसे कोनो मतलब ना है, जाओ। देखती भैया, अरे तो ना पियो, दारू पियत हो, मर जाबो, का होई? तुहें कोनो का बतावत रहे, देखो, तुहें हकीकत होई के सामने आओ। जगन्नाथ भैया। हाँ भैया। अरे झगड़ा बवाल छोड़ो, हमार वाला बतिया कहो, ना हाँ, वाला। ए भैया हो। भैया। का हो भैया? अरे वो खेतवा नपवा देते हो। का करबो, बटैया टैया दिए पे हो? ना दिए, तोड़ दिए पे हो? ना आए, वो का हम बेच डारे ना। छोटकना बहुत दर्द हो रहा है। का भाई? अरे बहुत दर्द है। यहाँ कुल बताओ मिला रहा तू है। अरे भैया, अरे मर गया का? भैया, ओ भैया। अरे जगन्नाथ। हाँ भैया। अब हमरे जमीनिया का होई? का होई, हम न पाए, हमार भैया तो मरे, हम थोड़ी मरे ना, हम तो तोरे ऐसी तैसी मैया, अबहीं जमीन चाही ससुर में का?